ये भौजी, अच्छा जाए दियो, जला वाला चढ़ाई दियो, दियो जाई, जहाँ छोड़त बाटा कुल बनावत बनावत घर द्वारवा मही हमें एंट्री मारे दियो। बहिनी तोहरिया बड़ा करेजा है हो। हाँ तो है। ये तोरे का करत हो रे गढ़ा? हे, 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 सारे मुनमुनवा, हे, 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 काहे गढ़वा टट्टी धोत है रे? सारे यही हमरन के भैंस नहवाइत है। कहे रहन मुनमुनवा कि ना धोया है। काहे ना धोई सार तोहरे दादा का हो गढ़वा? अरे सारे हगी के ढेला लइके ना पोछ पावत रहे। हे, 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 दादा के नाव ना लिहे, नाहीं तो भाई पनिया में बोर बोर लथियर लथियर मारब। हे मुनमुनवा ना लड़े रे, इन्हन दोनों सग्गे भाई हुआ। काहे सार हम्मा कहत है ढेला लइके पोछ लियो? अरे सारे टट्टी के ढेला लइके पोछ लेके चाही, तब घरे जा तब धोओ। यही पनिया में मगरमच्छ रहली सार। ई तो कहो हमरे लोग आइ गए ना, नहीं उठाए ले जात ही चले जात तुहें। साराऊ। ढेला लइके तू पोछो, तहार सात पुस्ती पोछे। ए सारे तोर सात पुस्ती पोछे। हे, हे, हमरे भावा का सारे सारे ना कहे। बजाब अपने अम्मा के बोलाए लाइब। सारे नहीं के हम्मा कहा था ढेला लइके पोछ ले है, यहाँ गढ़वा किनरवा पानी है कि ढेला हो? अरे सारे जोतलहे खेते में हगते। हमरे लोग जोतलहे खेते में जाई था, वहीं टट्टी के पोछ ली थे ढेला से। सार लुआग, घिना नहीं लागत? अरे सार, यह गढ़वा पनिया ना होत ना, तब देखते औकात मालूम होइ जात, तुहूँ ढेला से पोछते चाहे मेड़ी पर रगड़ लेते हो। खबरदार से अब की जो तो सारे के जने मुंह से निकला तो उठा के पटक दे, मरी जाबो। आओ, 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 लड़ो, लड़ो सार, आओ। एक दाई नहीं सौ दाई कहब सारे, यही भैंस नहवाई ते काहे टट्टी धोए? ऐसे नहीं नहवावा जाता, चिकनी माटी काढ़े आवा जाता यहाँ तक, ओकरे बाद में ही नहाऊ जाता गर्मी में। अरे तो सार लोग खाली टट्टी तो धोए नहीं, नहीं ना कि टट्टी कई दिन पौरत हो वहीं। ये भाई चंगू। हाँ भाई मंगू। चलो पटक के मार ली सारे का, तो ई बहुत दूरियात है। अब बोल सारे, काहे सिट्टी पिट्टी गुम होइ गले, चली पनियम बोरी। मने एकरे सारे के देखात नाहीं है कि गढ़वा किनरवा पोखरवा के किनरवा इतना कुल ढेला है पोछ लीत। हे, हे, छोड़ के हमरे भावन नाई अपने अम्मा के बोलाए लाइब। दौड़ जा, दौड़ जा ललमुनियावा ना, दौड़ जा बोला ला तो। लियो, सार नाते बाते की हाँ हो। हमरे लोग इतना जांगर होई सार, मुर्रा भैंसी के दूध पीत है। नहीं भर हथवे पकड़ के खींचा गए तो सार के सिट्टी पिट्टी गुम होइगे, बोलाला बोलाला करत हाँ। काहे बाऊ तोहरे लोग गढ़म धोवाला, हम देखे हई अपने आँखी कई दाई गढ़म टट्टी कइके धोए लेल करत हौ। हम तो जाब घरे हाथ सबुनिया आइब, और तोहरे लोग तो बिना सबुनिया वही हाथे खाहू लागत हो कुल चीज बगिया में तूरी तूरी। ए, हे सारे कब देखे रहे बगिया में कुल चीज तूरी के खात? काहे, एक दिन देखे रहे टट्टी कइके धोए लिए रहे यही पोखरा में, ओकरे बाद गए अमरूद तूरी के खाई लिहो। हो, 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 हमार भाई वही हाथे टट्टी धोए है, वही हाथे छुई दीन, इनके लोग हाथ छुई दीन, हाथ छुई दीन। हे, हम तो कही थे पहिले ओका चल चुरकहिया का मारा जाए। हम्मा मारबो तो मारी डारब दहिजरू पूत लोग। हे, ई तोरे का करत हौ रे? गढ़वा किनारा मरी जाबो बुड़ी का। ई कार्य मुनमुनवा हमरे इतना कहते चंगुआ मंगुआ भागे काहे रे? तोका मारे तो नाहीं रहे कुल मिला। बोल बता, बता। अरे बुआ, ई चपराहवा नाई बतावत है। सोचत है बताई देबे तो फिर आवे नाई मिली। कौनो गलती करे बा तब नाई बोलत है। बोल रे मुनमुनवा, बोल, बोल। काहे मारत रहे कुल मिला तोका? बुआ, हम्मा कुल मिला कहत रहे कि टट्टी करे के बाद ढेला से पोछ लिया करो। तो हम कहेन हम नाई ऐसन करब, तो हम्मा मारे टूटिन। तो का करे है, ढेला से पोछे है कि धोए है? धोएन है बुआ, ही पोखरा में धोए लिहन है। हम कहूँ गन्हाउर सन्हाउर थोड़ो ना है। हाय रे बपई, सोचे रहन सोरा लोटा जल चढ़ाई बही में से भरी भर शंकर भगवान का, तो यही में टट्टी धोए लिहे रे। मने तोर आँख हुआ कि बटन रे, तो करे नाई देखात है कि मंदिर है बगलिया। बताओ लिए, यह घाटिया पर पूजा पाठ होत छठी के दिने या और कौनो त्योहार के दिने, यही में मूर्ति विसर्जन होत है, तहजिया सब सरवावत है, ये तोरे मुनमुनवा के। आई रे बपई। बुआ रे, हम कहे रहन चलो घरे धोए ले, या नाई मान, यही गढ़ा में धोए लीन। ये गन्हौरवा गढ़ा सड़हा में धोत बाटे, तोरे फोड़ा निकरि आई। मैं चाहत हन के चुतरम सुई लगावे डांग डर। या मुनमुनवा, हुआ देख रे मुनमुनवा, अम्मा आवत ही। हाय रे बपई, भाग लियो। अरे हो देखो, ऐसन भगा फर्र से कि पेट भर डांटियो नाई पाएन का। या बहिनी, काहे भगा मुनमुनवा हो? जाओ भौजी, मने कोनो लड़िका हुआ यही पोखरवा में टट्टी धोवत रहा, चंगुआ मंगुआ पकड़े मारत रहे या काहे तो कहो पहुँच गए नहीं बोरी डरता पनियम कुल। हाय रे बपई, यही नाते बहिनी हमारे जीव लाग रहा है, का हम हेरा करती निकल परेन है। अब करिया ललमुनियावा, ऐसे तक मार डारे, कहीं लइका आए होबे। आऊ अपने बद्द है, का ई लइका आए होई। बताओ बहिनी, मने चंगुआ मंगुआ इतना बदमाश लड़के हैं, इ तो कहा हमारे बहिनी तू आए परियो नाई फुरे पनियम बोर देता कुल हो। अरे बहिनी, बिचवा में बुड़ाव है हो, अरे दुई हाथी बुड़ाव है बिचवा में, पुरसा है बरोबर पानी है बिचवा में। अरे सोचे रहन कि अब डरवाए तो थी भगा। अरे हमारे बहिनी कहूँ मिली उली तो डरवाई दिहो कि ना जाए पोखर किनारे बुड़वा ही चलाई जाई, वही मगरमच्छ हबाए। हे, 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 यह सोलनिया जौन बा ललमुनियावा, यही ओबा काटी खाल हुए, यह लइका आए होई। हम नाई लान है रे अम्मा। अच्छा चल, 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 भाग, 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 जा घरे, जा घरे, घरे जा। ये मोरी मैया, ऐसन सन्न से भगत है कुल। ई मंदिलवा पे आ रही हो का बहिनी? अरे ये भौजी है घरा बने के माने रहन 12-13 लोटा जल शंकर भगवान का। ये हमार बहिनी बड़ी दिलदार है यो दादा, 12-13 लोटा जल माने रही हो आए। हम तो बहिनी इतना असकित ही कि एक लोटा जल नाई चढ़ाए पाइत कि भर के चढ़ाई दी। अरे भौजी, माने रहनी कि जब नियो परि जाई, दीवाल उठि जाई तो 12-13 लोटा जल चढ़ाई देब, 15-16 ठुआ आम पेड़वा में से तूरी के। बहिनी, तोहरिया बड़ा करेजा है हो। हाँ तो है। ये बहिनी, तोहरे पैरुख है दादा, तो तू कई लई जात हू, हमरे लोग तो कई ना पाइत। तो ई दुरदुरियवा चबवावे आए रही बड़की जिज्जी किहाँ, तब से रहि गयू, गयू नाई कहो बहिनी? नाही दादा, सर्दी जुकाम बुखार होई गए रहा तो के गटैया कनवा देखावे के बाय। और जनते हो भौजी, घर बनवइबा बड़ा जरूरी रहा, चौरहवा पहिया ब्यूटी पार्लरवा वहीं में खोलब। अरे बहिनी, खुद का होइ जाई, निजी होइ जाई, बढ़िया रही। हाँ तो है। तो बहिनी, फोने फाने से बताए होबू अपने घरा बुढ़ऊ बूढ़ा उढ़ा से कि ना आए पाइब, अब घरा बनवावे क है? अरे बतान, जानत ही बूढ़ा कि उनके कान गटई पिरात है, अपने कहे रही कि कहूँ देखाई लियो और सुकवा का देखावे जाए के बाय। चलो बहिनी, बहुत बढ़िया है, खुशी का बात है दादा, बनी जा तोहरे चौराहा पहिया घर यहीं रहे लागो घूम घुमाए। हाँ, एक जनी देवरानी वहाँ संभारे, हम यहाँ संभारी। ये भौजी, का करे क है, बिजनेस तो बिजनेस। तब का बहिनी, यही भैया आ जइहें नहीं अपन नौकरिया करे करती। हाँ भौजी, यहाँ अपन ड्यूटी यहीं से करे जइहें, ज्यादा दूर नाई है। ये बहिनी, नौकरी तो नौकरी। हाँ तो है। अच्छा जाओ बहिनी, जाओ दादा, जला चढ़ाई दो, नाहीं भैया कहबू कि भौजी रुक लीहीं। हाँ, जाई चढ़ाई बजाई भी चाह तक नाई पिए है। यो मिस्त्री हरमियावा इतना गमरूरी करत है भौजी। अरे एक रद्दा दुई रद्दा जोड़िया तैसे पेशाब लाग जाई, केहू के टट्टी लाग जाई है। अरे बाद मा सुरती मलिहैं घंटा भर। ये भौजी, अच्छा जाए दियो, जला वाला चढ़ाई दियो, दियो जाई जहाँ जोड़त बाटा कुल बनावत बनावत है घर द्वारवा वहीं हमें एंट्री मारे दियो। नाहीं तो चार छह रद्दा से ज्यादा नाहीं जोड़िहैं कुल। या बहिनी, तब जाओ, जाओ दादा, दूसरे घरी मिलब।